हाँ भाई करा। हाँ भैया। का हाल है? ठीक है। का होता है? तो बकरी कहीं चरावत है। हाँ। बकरी वकरी चराए का मिलत है यार? फालतू दौड़ा करत है दिन भर। का करी, कहूँ कोनो काम धाम ना ना। हाँ। कहाँ जाई? अरे कोनो काम धाम सीखे नहीं ना का? नहीं भैया, काम वाम ना सीखे, ये अपन दुकान उकान ही है, ये बकरी छगड़ी चराई थे, ये में अपन चल जाता है खर्चा बर्चा। लॉकडाउन है, जानते हैं सब बेकार भा है। लाओ थोड़ा बीड़िया पिया यार, एक जौन है। हाँ। अरे रखे यार, एक ही बीड़ी खत्म ना हो जाए। पूजा रखे यार, बीड़ियो रखे यार, लाओ। अरे गुस्सा ना भाई, फिर कबो मिले ले लिहा। का तू दे देबे? तो? का तू दे देबे? ना कमाए कमाए सब चलाए घरे, कहियो को बीड़ी दे हैं, तू दे देबे, बड़का देवैया भा है। अरे काहे ना दे देबे? का हाल चाल है? ठीक है। तू दुकान खोल लिया एकदम से, पूजा तो एकदम पूरा दुकान खोल लिया। अब का करी, अकेले वही बकरी चरावत ही, कुछ न कुछ टाइम पास खातिर रहे के चाहिए ना भैया। ला, एक ठो बीड़िया पियावा। ओ यार बहन, हम मांगे तो लाल होई गए। अरे तो का इतना बड़ा सेठ है कि इतनी बकरी है, बीड़ी पिया दिए तो का होई? जेका दिए कोई तो खुशी से दे भाई, रोए वाला काम ना है। यार जानता है लॉकडाउन में पैसा ऐसा है नहीं ना, यहाँ बकरी चराती है कि सामान लावे ना पैसा भाई, यार, ना, जितनी दिमाग खराब करे रहा तो खाली दिमाग खराब करे सब जने। का सही है? तुम तो बीड़ी ना रख पाते तोहरे सब यार। जितने बीड़ी नहीं, बात तो सुनाई नहीं देता। बीड़ी का हो गया है इनके, जीव के बवाल हो गया। बैठा बेकार दिमाग खराब करत है। बैठा बेकार है। कमाई का एक को बंडल दिया लाज बीड़ी। जा, जा, बस करा। एक ठे बीड़ी का चौक पिया देत है, चिल्लात है। का हो चाचा, का हाल है? ठीक है भैया। और? का भा, तू का, का भा? सुना, हम कहन लॉकडाउन बाद मिला जाता, थोड़ा हाल चाल ले लिया जा। और का होता है? का होता, तू ना देखत हा, का करते ही? ओए, जौन रहत रहा दिल्ली में यार। दिल्ली, दिल्ली में सब लॉकडाउन मार सुखा लग गया, आज बकरी चरावत ही हियाँ। अरे घरे जिया लेहन, जौन है दुकान उकान कइ लेहन, और का दिल्ली उल्ली में कुछ ना रहेगा, कंपनी संपनी बंद होइ गए, सब भगाए। काहे की दुकनिया करे यहाँ? यही टाफी वाफी, बिस्कुट। अच्छा, मतलब किराना स्टोर? हाँ, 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 हाँ। अच्छा, मतलब ये बकरी चरावत है? हाँ। तो दुकनिया के देखत है? मेहरारू लड़का यार देखत क्या, तोरे सब तो और दिमाग खराब करे रहत है हमारा। अरे तो काहे चिल्लात है यार, पूछे जात है। हरदम, हरदम वही बताए। बीड़ी, बीड़ी पूजा रखे है बहुत। तोहर का मकसद है? ले, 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 ले। काहे बीड़िया तोड़ देता भाई तू? राजू नहीं के ना, हम तुसे मांगे ना यार चाचा। अच्छी बीड़ी का होई गे ससुर, बीड़ी सब जने मारे यहाँ नरक कइ दे, बीड़ी लग के ना चल पहुँचा तोहरे सब। अरे वो तो मंगबे नहीं करे, तू सब का करे, मंगबो ना करें, खाली कहन बीड़ी पूजा रखे आप। अरे तो बीड़ी पूजा रखे तो अपने कमाई के रखे, तोरे सबके कमाई के रखे। मांगे ना यार। जा यार, चूतिए रहबा एकदम यार तुम। दिमाग खराब कर दिया खाली सब जने यार। अरे जा यार, चुप रहा, जान गए ना तहार कितना बड़ा हुआ है। एको बंडल लाग दे यहाँ, कहियो कुछ पूजा दे यहाँ एको। एको दिन मांगे यहाँ। खाली बस बीड़ी दे जा, पूजा दे जा, जैसे जान पड़ता है यहाँ हमरे फैक्ट्री लाग गया है। हाँ, किराना की दुकान खोले इतना बड़ी तो फैक्ट्री। हाँ भाई। हम मांगे ने तुसे बीड़िया। तो हम जानी अब तुहू आया है वही बीड़ी मंगबा। और कहूँ मांगे से का? या का जने यह बैठा है, जने गए भैया पियत पियत बहिन के मांग के। तुसे मांगबो ना करे, हम खाली कहन बीड़ी। अरे हम जानी तुहू आया है वही अब नेत लगौबा। बात सुन लिया करा पूरा, तब बोला करा। बात सुने वाला ना रहा भैया तोरे सबके। हाँ, चला बस जान गए। क्या जो है? देखा था सब, तू आया मान ला मांग ले, जने और आए, तो जने और कहता है बीड़ी पियता है, जान पड़ता है कि उनका कमाई पियता ही मांगता है कि हम जाने मांगी है बीड़ी, ले जा, सब फुर्सत मिली सब जने। कहते नहीं, जल्दबाजी में अपने खराबी होत है। सब जने पिया बीड़ी। यहाँ बकरी ना चरा मिलता, कोने कोने हेरा करत है, कहाँ है, कहाँ है। चली बीड़ी पी अरे ली। तब तोड़ दिया, अब जौना कहाँ से लौबा? अब तो जाए में टाइम है तोरे घरे। न पीबे ससुर। दिमाग खराब कर दिए सब दिन। जा तू अकेले हटा। अपन दिमाग खराब कर, चली जा। हट। चिल्ला के फालतू में। चिल्ला वाला काम करबा तोरे सब चिल्लावे ना हो।